ड्राइवर साहब। हाँ सर। ये गाड़ी क्यों बार बार रोक रहे हैं? अरे साहब, नई जगह चलते ही, जानता है, पता नहीं पता है, हमें मालूम ना है ना। मालूम नहीं है तो मैप लगा लो, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई, तुम लोग गँवार ही रहे हो। अरे साहब, हम मैप वैप ना लगउबे। क्यों नहीं लगाओगे? नाहीं, हम ना लगउबे, उतरा नीचे बताई। आप नीचे उतरा। क्यों? अरे नाहीं, आप नीचे उतरा बताई। हाँ, बोलिए। साहब, हम मैप से ना जाए पउबे। क्यों? अरे, आप न्यूज ना देखत हैं? नहीं, न्यूज तो नहीं देखे। गुड़गांव में देखा, मैप से जात रहे हैं। हाँ। और आगे पुल ना बना रहा पूरा, पुल नीचे गिर गए हैं, तीनों जने मर गए। अब बतावा, सरकार का का दोष दी? आधा पुल बनवाए के आधा छोड़ दे आए, आधा रोड बनवाए के आधा छोड़ दे आए। हाँ। हम मैप से ना जा पाउब, तुम्हें जाए का दूसर गाड़ी बुक कर लिए, हम ना ले जाब, हाथ जोड़ पड़ते, आप चाहे दूसर गाड़ी बुला लिए, हम ना जा पाउब मैप से।